हे भगवान, बड़कई जिज्जी जरे बरे ना, बूढ़ा हमरे बहुत गलत करत हैं बड़कई जिज्जी के साथे। हमारो सबके बारी अब लागी। हे भगवान, बड़की जिज्जी के सहायता कर्या। हमें लागत बड़की कंगनवा नहीं लिए है का, नहीं अबे तक का जर बर गए होते। निकरा नानी, तुम कंगन नहीं लिहे हा, पता लाग गए है हमें। निकरा अब आगे से, अब दूसरकी बैठे। जा छोटका मंझला, तुम दो मिला चिंता न करा, जो चोराए नहीं अहा तो कौनो डर नहीं, जो करे नहीं तो कौनो डर नहीं, कुछ न होई तुमका दो मिला का। जैसा कि हम सुरक्षित निकरि आए नहीं ना, तुम दो मिला सुरक्षित निकरि आओ। हे मोर जिज्जी, हमरे बहुत डर लागत है। डेराए के जरूरत कौनो नहीं है, जा, जा तुमहीं जा। अच्छा बेर न करो, हमें पास इतना समय नहीं है, हमार कंगन हेरान है। चलो बैठो जल्दी जल्दी, पता लागे को चोराए, ऐसे तो पता लागे ना जब तक आगे में बैठबू ना। हे भगवान बचाए लिहा, हे भगवान बचाए लिहा, हम तो कंगन नहीं चोराए हैं, या चीज तो तुम जानते अहा। हे भगवान, हमरे छोटकी के रक्षा कर्या, हमारे छोटकी कंगन वंगन चोराए नहीं है। ये हमार अम्मा का आज न जनी का होइगा है, सबका जराइन बराए जावत हैं। हमें लागत है छोटकी कंगनवा नहीं लिहे है का, यहू के ऊपर कुछ नहीं हुआ था, इनका वे आगी के असर। हमें लागत मंझली चोराए है। हे रे छोटकी, तू निकर, तू निकर, बैठ हियाँ से, ई मंझली जाए। हमें लागत तू नहीं लिहे से मंझली चोराए है। ए बड़कई जिज्जी, देखा हम एकदम सुरक्षित है, हमें कुछ भी नहीं भा है। सही बात तुम कहो, जो कर नहीं तो डर नहीं। वह बात तो तुमका हम पहले छोटकी समझाए रही हैं, डेराए कौनो जरूरत नहीं है, जौन है कि जब चोराए नहीं है तो कुछ ना होई तुम्हें। मंझली, तुमका अलग से कहे का परी का है? तुमका अलग से कहे का परी? हमें लगा तुमहीं चोराए हस, यही ताई ज्यादा डेरात है। आखिर चोराए होबे तो वही जर बर जाबे। वह बात तो अम्मा वहीं साफ होइ जाई, चोराए हैं कि नहीं चोराए हैं। अब जौन तुम्हार मन कहत है वह करवावत अहा। हमहू का आगे में बैठा के देख लू, छोटकियो का आगे में बैठा के देख लू, देख लिया हम मंझलियो का आगे में बैठा के। एक ठैया बिटिया रही चमेली, वह से न पूछू। अबे घर भरे में एक ठैया कब से यह काम हुअत है, यह चीज करत अहा, देखाए न परी एक्को चक्कर। ई का करत अहा अम्मा तुम भौजी हन के साथे कहे के ताई, कम से कम एक चक्कर आए के पूछते तो। नानी हुआरियो, तुम सबके अब हमें सहूर बतउबू, हैं? हमें सहूर बतउबू? भला बतावा ले, जौन है कि हमार बिटिया चमेली चोराई है, हमार परवरिश है, हमार परवरिश है, हम सिखाए यही नोह का सब कुछ। तुम्हनी सब जनी कितना नहीं है चोट्टिन, जौन हमार बिटिया कुछ न चोराए हमार सामान। हे अम्मा, उ तो बहिन मंझली के बैठे के बादे पता चली जाई, दूध के दूध, पानी के पानी होइ जाई, फिर तुमहू का पता चल जाई, हमहू का पता चल जाई, बाद में चाहे पछताबे करा। अच्छा, अच्छा, हमें ज्यादा कजियाए न बतावा, जौन काम करे का है जल्दी करा। हमें हमार कंगन हेराया है, हमार तो जान निकलती है, इनके सब जनी के लुए लाग गया है। मंझली, तुमका डेराए कौनो जरूरत नहीं है, जो कंगन लेहे नहीं है तो डेरात काहे ताई है, या हमें बताओ, हमें कुछ भवा, हमें कुछ भवा? देख, हम तुम्हारे सामने खड़ी है कि नहीं खड़ी है? हे मोरे जीजी, मुला पता नहीं काहे ताई बहुते डर लागत है हमरे। हे मंझली जीजी, तुम्हें डेराए तिनको भी जरूरत नहीं है, हमहू तुम्हारी तरह कत्ता डेरात रहिन है, लेकिन देखा हमें कुछ भवा? कुछ नहीं भवा ना, जैसे पहले रहिन एकदम वैसे सुरक्षित अबे वही, देख लिया तुम्हारे आँखी के सामने। चला तुम्हें कुछ ना होई, तुमहू इनका बूढ़ा का देखाई दिया, देखाई दिया कि जब कर नहीं तो कौनो डर नहीं ना, कंगन तुमहू नहीं लिहे, नहीं बहन तुमहिन तो सोचिहे जो ना जाबू तो, यही लिए अग्नि परीक्षा दिया जरूरी है तुम्हें। आज अबहिन देखा यार, तुमहिन अब चोराए आ, काहे से कि तुम्हार तीसरा बारी आए, जौन है दोनों तो बच गई, मुला अब तुम ना बचबू, हमें पूर भरोसा है। वह तो अम्मा बहन दूध के दूध, पानी के पानी होइन जाई। हेलो, हाँ बड़कई भौजी, नमस्ते, और सब ठीक है? अरे जीजा, का तुमसे बताई, का सब ठीक है? आ तो अम्मा जौन करम कइ रही हैं, बतावे लायक है नहीं। काहे, ऐसा का कइ रही हैं? वही के मारे चमेली जल्दी लौट गई का? वही तो हम सोचिन, अब की गई अपने ससुरे, और अपने ससुरे से बड़ी जल्दी लौट आई, बड़ी खुशी से। काहे ताई नहीं जात रही, महीना महीना फोन करे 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 आवे के नाम नहीं लियत रही, अब की का होइ गई इतनी जल्दी लौट आई? अरे जीजा, तुमसे का बताई, जौन है चमेली आई रही ही, लेकिन कि अब का जानी का भवा का नहीं भवा। अम्मा दुई जोड़ी कंगन धरे रही, वह कंगन अम्मा के कोऊ चोराए लिहिस। अब भला बतावा ले, हमहू का अग्नि परीक्षा दिए के परत या छोटकियो का मंझलियो का, जौन है हम तो भैया बैठिन बच गई ना, छोटकियो बैठी बच गई, मंझलियो बैठी है, और जो कर नहीं तो कौनो डर नहीं, और वहू थोड़ा जरी बरी बच जाई वहू। अब न जानी को चोराए लाई गवा, अब भुगते के हमका सबका परत है। हे भौजी, ये चमेलिया तो दुई जोड़ कंगन खूब चमकत चमकत नवा नवा पहिने आहे, कहुआ तुम्हारे घर के तो नाव आए। जौन है एक तो बहुत चाँड़ है ना, जौन है कि चोरावे ओरावे के आदत बहुत तेज है, चोरावे ओरावे में हम एके आदत जानी थे। का जनी तुम्हरे घर के तो नाव आए, चोराए लाई है। हम पूछबो भएन तो फिर कहिस कि हमार अम्मा हमका दिहिस, का हुआ हमार अम्मा दिए लायक नहीं है का? तो अच्छा हम सोचिन इतना जौन है सोना के कंगन भला के दई दे, कौन महतारी जौन है कि घरे मा बियाह शादी करे का है, नाती पोता के जौन है कि इनका कंगन दई दे, लेकिन हम कहिन होए सही, का पता दियबे भई हुए, हम नहीं जाने तुम्हरे घर मा या कंगन के नाई या बवाल मचा है। हे जीजा, फिर हमें लागत है वही कंगन आए हमरे घर मा, जौने कंगन के ताई हमरे घर मा घमासान मचा है। अगर तुम वह कंगन लइके आए जाता जल्दी तो फिर बहुत भले रहते। हे भौजी, तुम बिल्कुल भी चिंता न करा, अबहिन चमेली का लइके आई थे, कंगनौ लइके आई, तब इनके महतारी के सामने इनके सारा सच सच लाई थे। जौन है कि जब चमेली बैठई मौजूद रहत, चमेली से नहीं पूछ सकत रही इनके महतारी, बहुत भरोसा है ये जौन है चमेली के ऊपर। जैसे तो पूछे के रहा, वहसे एक्को चक्कर न पूछी। आखिर कंगन वही चोराए है, घर मा घमासान मचवाए के आए गए, एठई मौज से है। इनका हम कंगन पहिने देखेन तबे हमें कुछ शक भवा है, लेकिन कि हमें का पता यह इतना नैहरे मा कई के आई है। तुम चिंता न करा बहिन, हम लइके आई थे तो दूध के दूध पानी के पानी हुआ थे ही लगरते। जौन है पतोहियन का जारत बारत यहाँ, इन्हों के बिटियन का हम सब कबो इतना दुख देहे यही। हे भैया, लइके चला आवा तो फिर बहुत अच्छा होइ जाए। जौन ये अत्याचार हमरे घर मा हुअत है, कम से कम या तो हुआ बंद होइ जाई। अरे हम फौरन आइत है, गए हैं कौनो शॉपिंग करे, मार खुशी मा गनी है ना बहिन, हमसे 1000 रुपया मांगी तो हम दइ दीन, हम कहिन अपन लइ लिए जौन कुछ लिए के हुए, हम या नहीं जानिन कौन गुल खिलाए के आवत यहाँ नैहरे मा। अच्छा फिर धरी थे। ठीक है, ठीक है जीजा, लइके आयो। हे छोटकी हे, पता तो चल गा है कंगन को चोराए है। को चोराए है बड़की जीजी, कैसे पता चला तुम्हें? अरे वही नंदोई जी फोन करे रहे हैं, बताए रहे हैं कि वही नंदरानी चमेली कंगन दुइ ठैया मोट मोट हाथे में पहिने हैं। तो फिर जीजी कहियो नहीं कि हाँ लइके चले आवे। आउ का कहिन, मार गुस्सान है वहू, मार गुस्सान है, कहे हम फौरन आए रहने, हम कहिन हाँ जीजा चले आवा तो फिर बहुत अच्छा होइ जाई, दूध के दूध पानी के पानी होइ जाई, उनकी महतारी को पता चली जाई कि हाँ उनकी बिटिया कौन इतना के है। हे मोरे बड़की जीजी, तुमका हम का बताई, हमें तो पूर विश्वास रहा वही चमेलिया के ऊपर, लेकिन कि हम कुछ कह नहीं सकित और हमें पूर विश्वास रहा। भला बतावले, जब से यह बुढ़िया हम सबका जरावत बरावत यह है, एक चक्कर नहीं, का जानी हमें पता चली जैसे एक चक्कर आई ही, और फिर तब से वह गायब होई गे, अबे तक वह दिखाए ना परी घरे दुआरे में कौनो ठैया। भला बतावले, हमें पता रहा जानो ससुरे अपने फरार होई गए। अब पता चली, अब पता चली इनके चमेली की। या मझिलियो नहीं जलत यह, आखिर मामला का हमरे समझ में नहीं आवत है। सुना रे, जौन है कि तुम तीनों एक चक्कर बैठा, तुम तीनों एक चक्कर बैठा, का पता मिल के चोराए हुआ, तो फिर एक चक्कर में काम ना हुआ हुआ। अरे अम्मा, का कहतू है, एक एक चक्कर दो मिला बैठ बैठ निखाई आइन, कुछो नहीं भवा, तो अब का हुई? हमें ज्यादा पाठ न पढ़ावा, हम जितना कहा करी उतना करा करा। फौरन चल के आगे में बैठा, हमें इतने समय नहीं है हमरे पास। चल छोटकी, जब अम्मा के अबे यही मन है तो चल, चल फिर देख लिए, फिर देख लिए। एक चक्कर बैठा गवा नहीं विश्वास भवा, अब तीनों मिला बैठ जाइन जाए, दूध के दूध पानी के पानी वा तो हुआ ही न वाला है, बहिन नहो का पता चली जाई। नानी हरी, अब ना बचबू, अब ना बचबू, अब दूध के दूध पानी के पानी बहिन फौरन हुआ थी। पाए लागी सासू अम्मा। अरे बेटवा, भले रहा, भले रहा। और सब ठीक है ना? चमेली के लई जाए आए गया का? और देख ले आज इनका सबका का करी है, का करी बेटवा? हमार कंगन चोराए हैं तो इनका सबका दंड दिया जरूरी है। यही विध से दूध के दूध पानी के पानी होई, यस तो पूछी रही, यस तो एको बतावत नहीं है। तो फिर का भई अम्मा, एको जरी बारी कि नहीं जरी बारी, इतनी बेर से जरावत बरावत यहाँ? नाही बेटवा, वही तो बड़ी हम दुविधाई में ही, इतनी बेर से जराइत बराइत है बे, पता ना चली कौन चोराए है। ना पता चली, ना पता चले, कहे से कि जब वो सब चोराए नहीं आए तो का हुआ ऐसे थोड़ो जरी हैं बारी हैं, जौन तुम्हारे सामने खड़ी है वही के हाथे में देखा कंगन। हे मझली, काहे ताई तुम डेरात ही? देख, देख वा जौन है आए गए भैया, जीजा आए गए कंगन लइके। का रे चमेलिया, यह के मतलब यह काम तुम्हारा है, हैं? तुम्हरे हाथे में ये कंगन कैसे आवा रे, हैं? ये कंगन हम अपने तिजोरी में धरे रहिने, तुम्हरे पास कैसे आवा? हम तो सोचिन तुम्हारे भौजइये चोराए हैं, देखा दिया कतनी बेर से इनका सबका तपाई का है यही आगी में। हे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, हमें माफ कई दे अम्मा। हमें माफ कइ दे। हाँ अम्मा, हमहिन अपने ससुरे लइके तुम्हार कंगन चली गए रहिने। भौजी, इनका जरावे बरावे कौनो जरूरत नहीं है। अरे कम से कम अपने पतोहियन के इतना डांटे फटकारे से पहिले एक चक्कर जो बिटिया रही, बिटियो से पूछ ले होतू तो कुछ होइ जाते। मुला तुमका तो बिटिया के ऊपर पूरे विश्वास रहा है, या नहीं जानू कि हाँ तुम्हार बिटिया यह काम तमाम करे है। अब जौन सजा उनका सबका दियत है, वही सजा इनहू का दिया। अतनी जौन है कि होइ गया है न्याय करे वाली तो फिर। हमसे बिटिया तुमका यह उम्मीद नहीं रही ही। हम कबो नहीं सोचे रही तुम यह तिना करबू। देखत या तुम्हरे भौजी हन का कब से एमा जलाइत है। एको जो जरत नहीं है, जो करे नहीं है तो का जरे बरे? या जौन है, जो जेके चोराए रहा तो वही जरे बरे। बहिन, अगर तुमका बैठा दिया तो तुम जर बर जाबू। हे मोर अम्मा, गलती होइ गई, माफ कइ दे, हमें आगी में ना बैठाई। हमसे माफी ना मांगा, अपने भौजी हन से मांगा, जेका अतना दुख झेले का पड़ा तुम्हरे वजह से। हे भौजी, हमें माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमरे वजह से तुमका सब जनी के इतनी परेशानी उठावे का पड़ी। करे हम यही भरत तू सब जनी यहाँ। हे पतोहिया, माफ कइ दे हमें, बहुत तुम्हरे सब जनी के साथे गलत करिन, बहुत गलत करिन, माफ कइ दिया हमें। करिस बिटिया हमार परेशान करिन तुमका सब जनी का। निकरि आवा सब केहू आगी से, अब यह आग तुम्हार सब जनी कुछ नहीं कर सकते। अरे अम्मा, यह बात तो हम सब केहू तुमका पहले से कहते हैं, चमेली वहाँ घर में, आखिर चमेली से पूछ लिया, जब पहले पूछ ले होते तो काहे का ये लफड़ा करे के पड़ते, इतना झंझट जौन करी। अरे पतोहिया, हम कबो सोचे नहीं रहिन कि हमार बिटिया यह तिना करे। यही चक्कर में हम यहसे पूछी न एको चक्कर, सही बात या पूछ ले हुए तो काहे ताई आज या झंझट होते, तुमका सब जनी के जराइत बराइत, लेकिन कौनो बात नहीं, जो करे नहीं तो डर नहीं, जो करे नहीं रही तो जरी बरी नहीं। जौन है कि अच्छा पतोहिया, माफ कइ दे, हमें बहुत बड़ी गलती है, अब हम तुमका तीनों मिला कबो कुछ न कहबे। हे अम्मा, जौन है कि यह दिना कहे कौनो जरूरत नहीं है, जौन है कि जौन कहो कहो हुए सही, हमें सबका कौनो नहीं है। यहाँ हमरे अम्मा यह इतना हमें कही, जौन है कि हमका सबका अग्नि परीक्षा दिए का पड़ी, हम सब सफल भैन, हम सब तो बहुत खुश यही। नानी, जब तुमका यह कंगन रत्ने परसिंद आए रहा तो हमसे मांग ले हुआ तो हम तुमका दइ दीत, जौन है चोरावे कौन जरूरत रही, लेकिन कि का करियो, चोराए दिहू मारी, हमार जितनी इज्जत रही सब पानी में मिलाए दिहू। ए अम्मा, अच्छा अपन अमानत संभारा और हमका चलाई दिया। अरे नाही जीजा, चला पहले चाह पानी कइ लिया कि ऐसे चला जाबा, भला बतावा ले, घर के दामाद ऐसे चला जाए तो अच्छा लागे? चला हम चाह पानी बनाई तो कइ लिया जाए तो फिर जात जाया। हाँ भैया, हमार बड़कई पतोहिया अब जो कहत यह चाह पानी बनावे चलत यह तो पी खाए के तो जाइन का परी तुमका। देख लू बहनी जीजी हारियो, चोराए रही ही हमरे नंदरानी, और अग्नि परीक्षा दिए का परी हमका सबका। भला बतावा ले, जो एक चक्कर पूछ ले होती इतना विश्वास कई के ना, तो फिर जौन है कि पता न चल जाते पहले न। लेकिन कि हुए सही, अब तो पता चलबे भाई, कबो न कबो तो पता चलबे करे। देख लिया, अब जब अपने बिटिया के बारी आई, ना कहीं एको चक्कर कि हाँ आगे तुहिन बैठा, अब आखिर अब जनते नहीं है जर बर जइहैं। चल बहनी हरी, कौनो बात नहीं, जौन है कि ठीक नहीं है जर बर जइहैं तो फिर हमार अकेले तो नंदरानी है। अच्छा बहनी हरी, यह समस्या के हल निखर आवा है, अब यह का यहीं खत्म करी थे। अब आवा है नंदोई जी, चली चावा बनाई पिए खाए। तो फिर बहनी जीजी हरू बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुंच जाए। तब तक के लिए सबसे प्रणाम, राम राम, टाटा, बाय बाय।